भए, गए रही उनके कमरवा मा, जौन लंदन से आई हैं बरकटो, हैं, उनके कमरा में गए रही, देखी रहे, कुछ पायो कि नहीं पायो? अरे सासू अम्मा, कहाँ जाए के पावेन उनके कमरा में, अपने कमरा से निकरबे नहीं करती हैं, वही में बैठी रहती हैं, हरदम पहुड़ी रहती हैं, वो वहाँ से कहाँ निकरी है कलिहे से। ए सासू अम्मा, कहे चाहे जौन जे, लेकिन उरोन डुरोन कौन है चोरी करिस, वही सब चीजिया चोरी करिन है। अब बड़कई जिज्जी नहीं मनती है, ना माने, लेकिन चोरी वही करिन है, यह जाने रहो। चलो तब ठीक है, हमार एक बात तुम पंचे ध्यान से सुनो, मोटकी से ना बतायो। जौन तुम्हार पंचन का चीज गहना है, ओका निकाल के लइ जा, हमरे कमरा में तुम पंचे लुकवाई दियो, ठीक है? और जौन हो जगह अपने चीज गहना लगे, नकली रख दियो, नकली। हम लइके अब्बे आई थे बाजार से, और लइ जाए के नकली वहीं धई दियो, हैं? फिर देखो, ये चोरावत है कि नहीं, आज राती में इनका पकड़ा जाई। हाँ, हाँ, सासू अम्मा, ई बढ़िया आइडिया रहे। बस मान लो चोराई लिहिन, नहीं हम पंचे पकड़ पात, नकलिन त पइहैं, असली वाला त न पइहैं, जौन है। हाँ, त अब्बे हम जाए थे बाजार, ई का करे खाए आज, ठीक है, आज तो पकड़े खइये है। मोटका नहीं मनती, ना माने, मोटका के लागत उनका बहिन नहीं चोरी, हम्मे लेकिन लागत है, पूरा शक है हम्मे कि वही चोरी करिन है कुल चीज गहना। देखा त बहिनी होरी, हमरे बूढ़ा का के शक होत हमरे बहिनी के ऊपर कि वह चीज गहना चोरावत होइहैं, जबकि हमार बहिन इतना पैसा वाली है, लंदन में रहती हवैं, वह कैसे चोराए ले हैं बहिनी? वह इतना नाई नीचे काम करी है कि हमार सबके चीज गहना चोराए लिए। हाँ, नहीं तो, लेकिन इनका सबका विश्वास नहीं होत है, जौन मन कहत तौन कइ लिए, देख लिए, खुदे विश्वास होइ जाए इनका सबका अपने कि अब खुदे पछतावा होइ जौन है। ए सासू अम्मा, हमें तो का नी कहे डर लागत है, जौन है, हमरे पंचन के पास जौन बचा है, वहाँ न हेराई जाए, है नहीं तो। इतनी देर से हम तुमका का ज्ञान देत है, रे घुंघटारी? आय समझ में नहीं आवत है, का कहेन है? कहेन है उका लइ जाए के हमरे कमरा में नीक जगह पर लुकवा के धई दे, पेटी में हमें धई दे, जो ताला मारी दे। आय अपने अलमारी में तू पंचे के बदलाए के नकली दे दी, तो नकली गहना रखी दी हो। फिर देखो, चोरी होत है कि नहीं होत है, है नहीं तो रात में पकड़ा जाइए आज फिर। अरे, क्या हुआ नीलू? आज फिर कोई बात हो गई क्या? कुछ चोरी हो गया आज क्या? चोरी तो नाई भई है, लेकिन लाओ अपने बहिनी से कहि देई कि आज हमरे लगे सोई जइहैं। हाँ, नहीं तो नहीं, आज इनके कमरा में हम सोई जाबे, तो हमहू तो जाने पउबे कि हमरे बहिनी चोरी करत हैं कि नहीं करत हैं। अरे नाही, नाही बहिनी, आज कुछ नहीं चोरी भवा है। जौन हवे तुम्हार लंदन का टिकट निकल के बहिनी, कब का निकला है? अरे नहीं नीलू, अभी नहीं निकला है, निकलेगा तो तुरंत बताऊंगी मैं तुझको ना। जो है 2-3 दिन बाद निकलवा लूंगी। बेटे का फोन आया था तो वो बोल रहा था, मम्मा टिकट निकाल दूं मैं? तो मैं कहा नहीं, अभी रुक जा, 1-2 दिन और रह लूं अपनी बहन के साथ, फिर मैं बताती हूँ। अच्छा, अच्छा, तो बहिनिया कहत रहिन ना कि ना हुआ तब आज तुम हमरे लगे सोई जाओ। अतना दिन से अकेले सोतू हो अपने कमरा में, तो हम सोचत हैं दोनों बहिनी इकट्ठा दिन में देखत हमका टाइम ये नहीं मिलत कि लाओ किंचा दुई चार बोल बतुआई ले अपन जौन हवे। तो कहत रहिन कि जौन है आज राती में ना हुआ तो अपने सब इकट्ठे सोई जावा जाए, जहली कब 2-3 रोज है तहली के। अरे दादा रे दादा, ये हमरे लगे सोइहैं त हम कैसे जौन है अपन पैसा पूरा करबै? हाँ, नाही त, आ जब पैसा न पूरा होई त हम लंदनो न जाए के पउबै। इनके लगे हम नाई सोए सकित है, आ नहीं हमरे लगे सोए सकत हमें। हाँ, नाही त कुछ न कुछ बहाना बनावे के परी हमका बहिनी। का भा बहिनी? कौनो दिक्कत है का? का भा? अरे नहीं नीलू, कोई दिक्कत नहीं है वैसे, लेकिन क्या है ना, मेरी आदत है अकेले सोने की। अब ये समझ ले कि जब से मैं लंदन गई हूँ, तब से मैं अकेले ही सोती हूँ। एक मेरा रूम है, अपना बेडरूम, उसी में मैं सोती हूँ, तो इसलिए मेरी आदत नहीं किसी के साथ सोने की ना, तो मैं सो नहीं पाऊँगी रात में, इसीलिए थोड़ा मतलब सोच रही थी। ए, कहाँ से सोई हो तुम? कोऊ का लगे अकेले सोवे का आदत रहबे करी, जो तुमका चट्टिनियो चोरी न करे का है तब। ए, नहीं तब, आज तुम हमरे से बच न पई हो। तुम जौन बहुत सोचे हो ना अकेले सोवे का, तुमका देख हम सोवाई थे अकेले, तहार इज्जत ही उतार ली थे आज हम। अच्छा, कौनो बात नहीं बहिनी, न हुआ तो हमरे कमरा में जगहिया ज्यादा है, बेड पर तुम सो जाओ, बगलिया खटिया डार के न होई हम पहुड़ जाबे आपन, जौन है सोए जाबे वहीं, बस बोल बतुआई लीन जाई आपन। अरे कोई बात नहीं नीलू, इतना परेशान मत हो, मैं रात को जाग नहीं पाती हूँ बहन, दिन में ही जो बात करनी है कर ले मुझसे तू, क्योंकि मैं रात में नहीं जाग पाती हूँ ना। मैं सो जाती हूँ, नहीं सोऊंगी तो बराबर नींद नहीं अब पूरी होगी मेरी, तो मेरी तबीयत खराब भी हो जाती है, इसलिए बोल रही हूँ मैं। अच्छा, चलो कौनो बात नहीं बहिनी, अपन कमरा में सोयो। अरे बाप रे बाप, एतना देर इनका समझावत लाग मोटकना का। हे नहीं तो हमार पूरा प्लान चौपट करबे हैं। हाँ, जौर एक छोटकी के रूमवा मा हाथ साफ कइ ली एक दाईं और बस, ओहके बदिया के हियाँ रहबे करी, के हियाँ सोबे करी। मारे गर्मी के बरसात के महीना एकदम कितना गंदा उंदा रहता है एकदम। है नहीं तो मैं चली जाऊंगी लंदन, उसके बाद मैं आऊंगी ही नहीं, न कोई मतलब ही रखूंगी। तो सोचन रहे बहिने, वो हमरे लगे सोए जइहैं, चाहे हम इनके लगे सोए जाबे, तो रात में देखे रहबे, उठ के कहूँ जइहैं वइहैं देखे रहब, कर लेबे आपन। हैं, नहीं तो कम से कम पता तो चली हमका। अब बूढ़ा बूढ़ा कुछ जाने पाए जइहैं बहिनी, तो आफत आइ जाई। का जनी जौन बूढ़ा कहती ऊ सही है, का सही है, कुछ समझन मा नहीं आवत है। चलो, लेकिन कौनो बात नहीं है, इन्हों पंचन का शक दूर होइ जाई आपन। हैं, नहीं तो देख लिहैं राती मा। देखे रे, देखे दुनो मिली, देखे कैसे बतौती हैं कि अकेले सोवे का आदत है हमार, कैसे बहाना मारी हैं। ये बड़ी चरकटिन है, हमका लागत है। एकर 5 लाख पूरा न भय होई, एही के मारा लंदन अबहीं नहीं गए है। हाँ, नहीं तो चलो आज रात में पता चली जाए। चलो ठीक है, हम जाइत है, आई सर सामान ले, तो पंचे आपन कुल व्यवस्थित करो तो लेकिन ये जाने ना पावे। हाँ, हाँ, ठीक है सासू अम्मा, जाओ। कुल चीजिया सही कइ दिया गई है, एकदम व्यवस्थित कइ दिया है। चलो लुकाए जावा जाए। अब्बे देखियो, 10 मिनट बाद वो निकलिहैं जरूर नानी नहीं कहे। हाँ, हाँ, सासू अम्मा, कुल व्यवस्थित कइ दियत गइन है। हे सासू अम्मा, यह कोनवा तुम लुकाई जाओ और वह कोनवा हम पंचे जाई लुकाई जाई। कोनवा आतर नाई करे का है, चलो वहरियन किनारे घर के पीछे वो बगलिया जो ना बैठा जाए वहीं तीनों जनी, अच्छा, और ओके बदिया देखा जाए। चलो। हे मझिलकई जिज्जी, अतना देर होई गई, अबहीं आई नहीं है। हमका लागत हम पंचे गलत सोचत रहिन। हे घुंघटारा, चुपाई मार के बैठी रह, फुसुर फुसुर ना करो, अच्छा? रात में आवाजिया बहुत दूर ले जाता है। हे नाही तो चुपाई मार के बैठी रह, बताई देता है, अबे बहुत टाइम नहीं होई गवा है। क्या करूं, मैं खुद नहीं चाहती हूँ कि मैं चोरी करूं, लेकिन अगर नहीं करूंगी तो मुझे 1 लाख रुपया नहीं मिलेगा। मैं कैसे लंदन जाऊंगी? 1 लाख का और इंतजाम कर लूं, मैं निकल जाऊंगी लंदन। आज की रात और अच्छे से मेरा निकल जाए, बस कल लंदन मैं निकल ही जाऊंगी तुरंत। अरे, वह देखो, वह देखो, जाती बाटी, मटकत, मटकत। देख, देखो, हरियन ताऊ। अरे दादा रे दादा, चली जाती हैं ददाई, डरो न लागत है। हाँ, नहीं तब कि केहू देख सुन ले तो का सोचे। लाओ जल्दी जल्दी जाऊं, नहीं तो कोई देख लेगा तो बहुत आफत आ जाएगी। मैं पकड़ी जाऊंगी तो बड़ी बेइज्जती मेरी होगी। हाँ, मेरी बहन भी मेरे बारे में क्या सोचेगी। हाँ, नहीं तो बहन तो बहन, उसकी देवरान लोग मेरे बारे में क्या सोचेंगी। फिर मैं कभी आ भी नहीं पाऊंगी यहाँ पर। कभी मुझे अगर दिक्कत होगी, मेरी बहू मुझे वहाँ से भगाएगी तो मैं कहाँ जाऊंगी फिर? यहीं आ ही सकती हूँ, नहीं तो फिर मैं आ भी नहीं पाऊंगी, मुझे अगर कोई देख लेगा चोरी करते हुए। देखे सासू अम्मा, जाए दे, जाए पहले, तब उतर के चला जाए इनके पाछे पाछे। हाँ, नहीं तो। अरे मोरी मैया रे मैया, जाओ दादा, मोटकी के बेइज्जती, इज्जत बेइज्जत गई नहीं सोचत है। अरे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा। ए सासू अम्मा, सासू अम्मा, चलो हाली से, गए, गए नहीं तब निखरी जाई चोरी कई कई। हाँ, नहीं तो, चलो हाली से। हाँ, हाँ, चल, चल, चल रे, चल हाली से। लाओ जल्दी जल्दी चोरी करूँ, निकलूँ यहाँ से, मुझे बहुत डर लग रहा है, पता नहीं क्यों आज। आज जितना मिलेगा उतना समेट लूंगी पूरा, चाहे 1 लाख का होगा, चाहे 2-4 लाख का होगा, मेरा ही फायदा रहेगा। रखे रहूंगी, बहू जब ज्यादा गुस्सा पड़ी करेगी तो मैं दे दिया करूंगी उसे पैसे और, हाँ नहीं तो। अरे बाप रे बाप, ये तो बहुत ढेर सारा रखा हुआ है इसके पास तो चीज गहना। अरे, इसमें तो मेरा शायद 5 लाख का फायदा हो जाए। हाँ, नहीं तो 4 लाख वो रहेगा मेरे पास, 9 लाख हो जाएंगे। चलो अच्छा है, निकाल लेती हूँ सारा इसका भी। ड्रोन का अफवाह उड़ा हुआ है, उसी में ये भी हो जाएगा कि ड्रोन ने सारा चीज गहना निकाल ले गया। अरे दादा रे दादा, देखो तो सासू अम्मा, देखो कैसे घुसरी जात ही अलमरिया में हमरे, देख लियो। देखी त, देखी त है, बोले ना, मोटकी के नाई बलाइस है, मोटकी के बलाए लेते वह देख लेत अपनी आँखी से। बलाए ना बड़कई जिज्जी के, बलाए है ना सासू अम्मा, अउतै होइहैं, कहीं मुँह धोए का आई त है। जाए देखी जाए बहिनी, हमरे बूढ़ा उढ़ा के लागत हमरे बहिनी चोरी करत होइहैं, जाए त देखी थे आज। इतना सारा है, मेरा तो काम हो गया, अब मैं कल लंदन चली जाऊंगी। हाँ, नहीं तो ये लोग सोचते रह जाएंगे कि ड्रोन ने चोरी किया है। अरे दादा रे दादा, ई हमरी बहिनी का करत हैं? अरे मोरी मैया रे मैया, अरे ददई हो, ई का कई डारी? आप लोग यहाँ? हाँ, हम लोग यहाँ। काहे, कौनो आफत आइ गे का तुमका? आय? इतने दिन से हमरन घर मा रहि के, हमरन घर मा खाते है, अउ उके बदिया जौन है बिजनेस कइ रहा हवे, तुम्हें पैसा कमी होइ गई? नीलू, पहले मेरी बात तो पूरी सुन ले। नीलू। का तुम्हार बात सुन लिया पहिले बड़कई जिज्जी? आय? मारी बेइज्जती कइके बड़कई जिज्जी के धई दिहु है। बतउतू है बात सुन लिए। अभी नाटक ना करियो, आँखी से आँसू ना चुआऊ, समझियो? पकड़ी गए है तुम्हारी चोरी। जाने कि नहीं, तुमका कौनो दिक्कत परेशानी रहा, हमरी बूढ़ा से कहे होतू, हमसे पंचन से कहे होतू, पंचे कौनो जुगाड़ करी, लेकिन तुमका चोरी नहीं करे के रहा है अपने बहिनी खिया, यह जाने रहो। इनका देख लियो, लंदन रहती हैं, लंदन से आई हैं। अरे मोरी मैया हो मैया, और चोराए लिहिन, और चुप्पे चुपगुप सब साध के बैठी गई सब चीजिया। और उके बदिया हमहू देवरान जेठान लड़ाई करेन, उतना झगड़ा करेन, और एक दूसरे के ऊपर इल्जाम लगान, वही सुना करेन गुटुर गुटुर, तब्बो ना बोली पाई कि हम चोरायन, हम लिहन है। जानियो, कितना हमें सबके साथे ये खेल खेला करी, हमें यहीं रही के डाका डार डार। हम तुमका यह मेर नहीं जाना रहे बहिनी, उहका वहीं धई दिया, और यही जुनिया बैग लइ लिया अपन, निकल लिया हमरे घर से। तुम्हार हम्मा जरूरत अब नाई है बहिनी। हम तो सोचन चला हमार बहिन आई है लंदन से, हमरी बूढ़ा का, हमरी देवरानिन का शक होई गवा तुम्हरे ऊपर, लेकिन हम तब्बो नहीं शक करेन कि हमार बहिन यह मेर नहीं कइ सकत। लेकिन हमका का पता रहा कि बहिनिया हमार आए है हमरे घर ही डाका डारे, हमहन पंचन का जौन हवे ठगे और लूटे आए है। हमका ही नहीं पता रहा बहिनी, नहीं एक दिन तुमका हम अपने घर मा ना रहइ देइत, समझो? चलो ठीक है, हमार तुम चोरा लेतू, हम सहि लेत, बर्दाश्त कर लेत, लेकिन हमरे देवरानिन के तुम काहे का चोरी करियो? उनका बेचारिन के काहे तुम चीज गहना चोराई, बताई दियो हमका। और उके ऊपर से दूनो बेचारी लड़त ही रही हमें तने दिन से, लेकिन तुम बोली नहीं पाए कि हम लिहेन है, हैं? तुम्हें तनिको डर नहीं लाग, तुम्हें तनिको नहीं लाग, संकोच नहीं लाग, इही का चोरावत कुल चीज गहना? ई नहीं सोच पाए कि अगर हम पकड़ी जाबे तो का होई, घर मा कत्ती बेइज्जती होई, और साथे साथे हमरी बहिनी के बेइज्जती होई। माँ जी, पहले मेरी एक बार बात सुन लीजिए, फिर आप मुझे जो सजा देंगी मुझे मंजूर होगा। प्लीज माँ जी, मेरी बात सुन लीजिए एक बार। अलीज न पलीज, समझियो? हमार चीज गहना यहाँ धरा, ऊ तो कहाँ नकली लाके कुल धई दियन रहे बहिनी। असली होत जो कहूँ उठा ले जातू बहिनी, तो समझ ले कि हम पंचे तो बर्बाद होइ जाइत। है नहीं तो, लेकिन चला कौनो बात नहीं बच्चा, तुमका चाहे जौन दिक्कत परेशानी रहा, जौन अब कहा चाहतू हा, वह तुम पहिले कहे होतू, तो के जाने हम पंचे कौनो न कौनो चीजिया के सोचबे करित, लेकिन तुम कहियो काहे का नहीं? क्या करूं माँ जी, नीलू से कहा था 5 लाख रुपए के लिए, लेकिन नीलू ने मना कर दिया कि नहीं है मेरे पास, मेरी सासू माँ के पास भी नहीं है, तो मुझे मजबूरन में ये काम करना पड़ा माँ जी। अगर मैं 5 लाख रुपए नहीं लेकर जाती तो मैं लंदन नहीं जा सकती थी। मेरी बहन, मेरी बहू वहाँ मुझे बुलाती ही नहीं मुझे लंदन में। बहू बेटे दोनों वहाँ से यही कहकर भेजा था कि गांव से जाकर के 5 लाख रुपए लेकर के आना, अगर 5 लाख की व्यवस्था हो जाए तभी फोन करना, तभी मैं टिकट निकालूंगा। यहाँ मैं कितने दिन रहती माँ जी, मायके भी नहीं जा सकती। आप तो जानती ही हैं। नीलू बहन, सोच ना, मैं कहाँ रहती, कहाँ जाती। तुझसे तो बोली थी मैं ना 5 लाख रुपए के लिए। हाँ, बोले रहिउ है, तो वह एक दाईं बोलिउ रहे, तो हम कहे रहे कि बहिनी नहीं हवे हमरे जौन है, न हमरे सासू अम्मा के लगे है। तुम कही देवरानी से, हम कहन बहिनी उन्हों सबसे नहीं कह सकी, तो ये सब बेचारी कहाँ सब पैसा रुपया सासू अम्मा धरती हैं, अपने हिसाब से खर्चा बर्चा देती हैं सबका। हम तुमका यह बताए तो रहिन अपने घर का दिक्कत परेशानी, यह तो कहन रहे यहरिन जौन हवे, अपने नंद के बियाह भय हमरे नंद के, वहाँ तमाम खर्चा लागी गवा है, और घर द्वार बनवावा गए, वहू में लागी गा है। तो तुमका तो कुल दिक्कत परेशानी बतावा रहा है ना, तो इका मतलब ई को थोड़ा आए कि तुम फिर हमरे घर मा डाका डारी दियो, हैं? जौनी पतरी में खाए, वही पतरी में छेद कई दिहु बहिनी। मोटका मिनहा करिन रहा, मोटका कहिन रहा, मोटका जौन कहिन तौन सही बतिया कहिन रहा, नहीं रहा, लेकिन एक दाईं तुम हमहू से तो बात करतू, हैं? का हमसे बात करन तुमका कौनो होत रहा है? जौन ई करमवा करी हो चोरी वाला, ई करमवा न करे होतू, हमसे बात करे होतू, कम से कम जौन हवे उपहार हम सोचित विचारित, बेटौना से कहिन न होते लोन सोन लइके तुमका दे दियाते। आ एक बात बता दी, तुम्हार बेटवा बिजनेस कई रहा है, यक्का ही बेटवा, तो तुम्हार बेटवा काहे तुम्हारे कहे में नहीं हवे, हैं? काहे हुआँ तुमका हियाँ पठे दिहिस रुपया लाओ जाए के? तुम इका नहीं कह पाए कि भैया हो, बेटवा हो, अतने दिन से हम तुम्हार पंचन का करेन करेन, अब अतना बड़ा होइ गया, बिजनेस करे लागे है, तो अब हम कहाँ से जाए, जौन हम हुआँ जाए गाँव से पैसा लेके आई 5 लाख रुपया, तो तुम्हारे साथे रह पउबे हम, हैं? अब तुमका बहिनी सोचे के रहा, जब मर्दा नहीं रहि गए तुम्हार, तो कम से कम जौन है तुम अपने लिए व्यवस्था तो करे रहतू। गाँवन के कुल जमीनिया बेच के काहे बेटौना के अपने दे दिहु बिजनेस करे लंदन में, हैं? मोटकी हमका सब बताए रही हवे, तो काहे के दे दिहु बिजनेस करे? तू अपने गोड़े पे खुदा टेंगारी मारियो ना, को का करे उ महा नहीं? मुझे माफ कर दो माँ जी, बहुत बड़ी गलती हो गई, मुझसे माफ कर दो। एक बार सच में मैं आपसे बात करती तो शायद मेरा काम हो जाता। प्लीज माँ जी, मुझे माफ कर दो, दोबारा ऐसी गलती नहीं। दिया पहिले। वो तो मैं, जब तुम लोग चोरी की बात बोल रहे थे ना, उस दिन, जिस दिन मेरी बहन के गहने चोरी हुए थे, उसी दिन मैं उन सारे गहनों को ले जा करके बेच दी हूँ। 4 लाख मिले थे सारे गहनों का। सगरा गहना बेच दी हमरे पतोहन कइ। अरे दादा रे दादा, अब का होई ददई? जौने सनारे के बेची है बहिनी ना, लइ जाके 4 लाख रुपया दइ के सारा चीज गहना लइके आऊ, समझो? नहीं हम तुमका हियाँ से न घुसकइ द्याबै, बताए दीत है, हाँ नहीं तो वह अपने घर मा रहायो न द्याबै, चाहे जहाँ रहो, लेकिन ऊका लाए के दियो। माँ जी, आप तो समझिए मेरे तकलीफ को। प्लीज माँ जी, माफ कर दीजिए, माफ कर दीजिए माँ जी। अगर मैं 5 लाख रुपये नहीं इकट्ठा करूँगी तो मुझे लंदन नहीं जाने को मिलेगा माँ जी। तुम्हार बतिया हम समझित है, लेकिन एक बात बताइ दिया बच्चा, आज 5 लाख के ताई पठाइन, तुम्हारी इंतजाम कइके लइके जाओ। काल का उनका फिर जरूरत पड़े पैसा को, तुमका फिर घर से निकाल दिया है, फिर तुमका पठाई दिया है, जौन हवे कि आओ आप जाओ लइके आओ जत्ता रुपया तो फिर आयो, तब तुम फिर का करिहो, बताइ दियो हमका। एक दाईं को तुम्हार सभे मदद कइ देई, तो हरदम में तो कुछ औरो केउ कइ देई, आ तुम्हरे बेटवा की ई आदत पड़ जाई, वो यह करा करिहे हरदम में फिर। तो मैं क्या करूँ माँ जी, मेरे पास कोई और ठिकाना भी तो नहीं है कि मैं कहीं आके रह लूँ। क्या करूँ माँ जी, मुझे कुछ खुद ही समझ में नहीं आ रहा है, मैं क्या करूँ। अच्छा, एक काम करत जाओ, चलो आज वहीं सोवत जाओ, रात होइ गया बहुत ज्यादा, सोओ राती मा, बिहान सबेरे देखी थे कि का कीन जात है। चलो, अब इतनी राती का कोई का घर से निकरबो ठीक नहीं हवे, इन्हों का है परेशानी, तो वही के मारा ये चोरी करिन। लेकिन जौन ये रहिया अपनाइन अपने परेशानी के समाधान करे खातिर, वो गलत रहा, इनका ई का नहीं करे के रहा हवे। लेकिन चलो, कौनो बात नहीं है। ए सासू अम्मा, लेकिन हमार झुमकिया जौन चैनवा हमार, हाँ नहीं तो ऊका तो दिया लाई के। कही तो है वही रात